बताओ, अबहीं झिनकुआ के बप्पा नाहीं आइन। कब से अगोरत हई, चाँद निकरे टाइम होइ गए, पूजा पाठ होइ गए, ई नाहीं आवे, तनिका पानी वानी हमें पियाए दिए। मलकिन, ये मलकिन, कहाँ है? देखत हू बहरवा चाँद निकल आए, सब पूजत बाय। हम कहाँ है? चाँद निकलिया, कब से तुहें अगोरत बाटी, ऊपर से कहत बाटे चाँद निकलिया। 1 घंटा संगन हम पूजा कइके हम घूम घाम लियन, कुल काम हमार होइ गए, लेकिन अबहीं तक तू देखा नाहीं परे हो। अगोरत अगोरत का जनी कहाँ घूमत बाटे हो। अरे मलकिन, गुस्सा हो ना, गुस्सा हो ना, चलो, चलो पूजा करो, तुहें पानी पियाई, चलो। ली, ली, ली। झिनकू बप्पा, हरदम तहार तब से फोन ट्रेन ट्रेन बजत बा, ई ठीक नाहीं होत बा, हरदम फोन उठाए लेत बाटे, केकर इतना फोन आवत बा वाला? अरे ठीक बा, लियो काट देत बाटी। नहीं, अभी कहाँ उठइबे की है, सोचेन जैसे उठाई तैसे तू बोले लागी, चलो ठीक बा। ट्रेन, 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 कवन नासकाटा फोन करत बा ए दुनिया? अरे केउ नाहीं, हमार दोस्त लोग हैं, और के फोन करत बा? ऐसन करो, तो उठाओ फोन, स्पीकर में राखो, देखी त के हुए। अरे नाहीं, नाहीं, ऐसन केउ नाहीं हुए, दोस्त हुआ, केउ बारी बारी फोन करत बाटीन। ठीक बा, तू अपन चलो, चलो, चल छत पे चली। देखो झिनकू बप्पा, तीन पाँच हमसे ना करो। दहिजार का नाती, तुहें खरती दिन भर तब से हम भूखी है और नौटंकी नौटंकी किए हैं। 8 बज गए, 8:30 बजे वाला बा। इनके ये देखो, ये देखो निबहुर गाड़ू का, इन्हें खरती हम दिन भर भूखी है। अरे मलकिन, तू तो जौन रुद्र रूप ले लिहू दादा, कहेन चला छता पर, तू तो गजब गुस्सात बैठी, का यस कह दियन। अरे दोस्तन के फोन आवत बा तो का करी, फोन ना उठाई? तीज त्योहार के दिन तोहरे दोस्तन का फोन आवत बा कि तोहार पुरनकी मलकिन हुआ है, वही फोन करती है, हमें चूतिया समझे हो। बार बार जब फोनवा आवत बा, काटत हो, तब हमरे समझ में आई है। अब चला जाए हमरे आँखी के सामने, नहीं तार हुरमत उतार लेब। होई गे करवा चौथ, हम जाती पानी पियब खाब, होई गे तोहे करती व्रत, बहुत रही लिहन। ये देखो इन्हें हो, नासकाटू। हो देखा, इनका माई बाप ये शिक्षा दिया है, 10 जनी पटाए घूमत रहतिन दिन रात। देखो मलकिन, तू जरूरत से ज्यादा बोलती हो, अब हमार दिमाग खराब होत बा, अब ज्यादा होत बा, का जाने रहू। तहार दिमाग खराब हो चाहे ना, हमार दिमाग खराब होइ गो, चला जाए हमरे आँखी के सामने से, नहीं हम हुरमत तहार उतार लेबे का जान लियो, हमरे आँखी के सामने भाग, भाग जाओ ऐसे। भाई, हमारा दिमाग ना खराब करो, बहुत ज्यादा दिमाग चढ़ गया बा, नहीं कुछ अब्बे हम अनर्थ कइ देबे का जान लियो। जिंदगी भर के लिए तू का समझे बाटे हो? हम जब देखो चूतिया बनाए रहते हो। हाँ, वो सजी बजी तोहार इंतजार करती होइहैं, तोहार जौन मलकिन, तू का जानत बाटे, पीछे जौन कांडवा करते हो, हमें कुछ पता नहीं चलता बा। अरे तोहार कुल कर्म कांड हमें पता बा, हमें चूतिया ना बनाओ तू। गाँव गढ़ी नात बात के नहीं थूकत बा तोहरे ऊपर, तू बड़ा अपने आप के इज्जतदार समझे हो। समाज लोक लाज के नाते परी है तो ये जानत है कि हमें कुछ पता ही नहीं बा। अबहिन के आवत बाटे, उन्हें करती जौन सड़िया खरीदे हो 10,000 रुपया के, जान तो दुकानदारवा नाहीं हमसे बताइस। हमरे करती तोहरे पैसवे नहीं रहा, कुल हम समझत रहन, कुल जानत रहन। हम सोचेन, हम ये गोरत रहन कि तू बस पानी पियाव बहाना आओ, देखी तू काव करत हो। ये हम गोरत रहन, हमें तो पता ही रहा तू काव करबो, तार खेला कुल पता बा। अरे मलकिन, तू गुस्सा न हो, गुस्सा न दादा, गुस्सा न। बार बार फोन करती हैं, का करी, हमार कौन गलती बा? बार बार वो फोन करके हम्मा बुलावत थी, तब का करी, चला जाइत है। गुस्सा ही ना का, तहार आरती उतारी, तू का जानत रहो थरिया लेके आई आरती उतारे, ही नाते कुछ सामान नाहीं लाए ना, हमें पता रहा तोहार कुल कहानी में खेला तुहार पता रहा, तू का जानत रहो बहनों बतुआ तो हम सुनेन नहीं है, कुल बतिया तहार सुनेन है। बस तुहें बलावत रहन कि तुहें अंदाजत रहन हम। अरे मलकिन, माफ कइ दियो हम्मा, माफ कइ दियो बहिनी, माफ कइ दियो हम्मा, तोरे गोड़े गिरत हई हम्मा, माफ कइ दियो। कान पकड़ के तूसे माफी मांगत हई, अब एस गलती नाहीं करब, अब एस गलती नाहीं करब, हम्मा माफ कइ दियो, हम्मा माफ कइ दियो मलकिन, हम्मा माफ कइ दियो, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे, भूल होइ गई मलकिन, आज तू इतना गुस्सा हो ना, दिन भर के भूखी पियासी बाटी मलकिन, हम्मा माफ करो। आज मार तार मूड़ फाटी जाई, का जाने बाटे तू। अरे बाप रे, ना मारो दादा, हमार मुड़वा फूटी जाई दादा। अरे ना मारो दादा, ना मारो, गलती होइ गई हमसे, अब नाहीं हुई। अरे मलकिन, हमार मुड़वा फोड़ा है तो दादा, आज करवा चौथ ऐसे तू मनाई। अरे बहुत बड़ी गलती कइ दिए है हम दादा, लेकिन रहे दो, हमें बख्श दियो। कौने नाते बख्शी तुहें? काव कर्म कियो तू हमरे करती?